होइ गएन है यह मेहरारू से। यनसे तो देवी देवता हार जइहैं, हम तो इंसान होई। यक चीज ई जान लियो तोहरे सब, औरतन के मांग भरी जाए सकत है, लेकिन मांग पूरी नाई किया जाए सकत है। भगवानो हमरेन के साथे अन्याय करत है। हो बताओ ले हाल, मनचाहा पति पावे के लिए सोमवार और शिवरात्रि उपवास, बस यतने, और मनचाहा पत्नी पावे के लिए सरकारी नौकरी। और हो लियो, आजे के बात हुए, बैठा रहन, यतने में मेहरारू हमरे कहत ही, "सत्यारे बैठा हो, हलो लहसुनवे छिल लियो।" बहुत अन्याय बढ़ि गए है प्रभु धरती पर, अवतार लियो, नाही तो परलय या धरती के विनाश निश्चित है। यह देखो, आई गई महारानी। अरे अन्हे, अन्हे देखी तो हमार बटुला भर खून झुराए जात है। काव तू बैठ के गाना गावत हौ? काम न काज के, दुश्मन अनाज के, वह वाली हाल है तोहार। कल्हिया कुल कपड़ा तू फाड़ डारो, एक पैसा के तमीज नाई है तोहरे। तुहसे हम पहिलवे कहन रहा कि हम्मे कपड़ा धोवे के नाई आवत है। हम तुहे हुआँ हेरी थे, तू आई के हियाँ बैठा हो। कसम से कौनो दिन गुस्सा लागी ना, तो थरिया बर्तन एक नहीं छोड़ब, सब फोर के चुरकुन कई दियब। अगर हम बैठा रही थे तो कहबू बैठा हो, और खड़ा रही थे तो कहबू खड़ा है, और खुश रहो तो कहबू का बात है, आज बहुत खुश हो, और मायूस रहो तो कहबो काव माहुर यस खाए हो। कौनो मेर मा फुर्सत नाई है। तोहरन का समझ पाइब मुश्किल ही नाही, नामुमकिन है। जब तुहे यतना चिढ़ रहा हमसे, तो तुहे सदिये नहीं करे के रहा। धोखा, धोखा मा होई गवा। जब लड़की देखे जाओ, तो उ केतनो बड़ी खैतड़ हुए, लेकिन जब सामने आई, तो देखे मा एकदम जैसे सीधी साधी गाय लागी। और जैसे शादी भय, फिर वह पुराना रूप। तू ही नाई, सबका इहै हाल है। घर का मुरई साग बराबर हुअत है। सुखे भैया का देखो, वह हमार अच्छाई जानत है, केतना तारीफ करत है बेचारा हमार। तुहू जौने आन्हर मनई ससुर के बात करत हो, पहली बात तो ओकरे दिन मा कम बिलगात है, और दूसर चीज, सात पुश्त से ओकर खानदान कबाड़ के व्यापार करत चला है, तो उ ससुरा पेवर कबाड़ी है, तो कबाड़ सामान के तारीफ करे के ओकर आदत है। मजा आइगा भैया। यह देखो, यनहू आई गए दहिजरू क पुतऊ। बाप मरे अन्हियारे मा, बेटवा क नाव पावर हाउस। यस नाई फिट बैठत है। बाप मरे अन्हियारे मा, महतारी क नाव पावर हाउस। तोहरे बहुत फिट बैठत है। भगवान कसम पावर हाउस लागत हो झिनकू क अम्मा। जब बपवई वैसे है तो बेटउआ क कवन गलती है? बिल्कुल सही कहियो झिनकू क अम्मा, ई अच्छे बाप का नालायक बेटा है। काहे इतना खुश है भैया? यहाँ सामने आओ, कवन गोल्ड मेडल जीत के आए है? उ यस भय ना बप्पा, हम नाई बताए पाई। कलुआ मजा लावा है, कलुए बताए पाई। या कलुआ, आओ, आओ कल्लू, हियाँ बैठो। हाँ, सुनाओ भैया, कवन जंग जीत के आए हो? अरे बड़के बप्पा, ना पूछो, आज सुखे काका का हम गोबर खवाए दिहन। आय, काऊ कहे, गोबर खवाए दिहे? हम्मे बहुत खुशी होत है भैया, हम्मे तो आनंद आई गए। ऊ कैसे लेकिन? ऊ ऐसन भय ना बड़के बप्पा, दोनों जन मा शर्त लाग गए। हम कहन कि जवन काम हम कइ लेब, तू नाई कइ पइबो। तो सुखे काका कहाँ कम, कहिन कि हम किसी से कम नहीं, भले ही हमारे शरीर में दम नहीं। हम कहन आओ अजमाइन लियो। हाँ, हाँ, तब? तब काऊ, दूर जाहुक नहीं परा, वहीं बगलिए परा रहा ताजा ताजा गोबर। तो हम लगायन आपन दिमाग, हम कहन आई जाओ सुखे काका। आई गए, हम कहन देखो हम गोबर मा उंगरी डार दिहन, तुहू डार पइबो? वनहू डार दिहन। हम गोबर महिकी उंगरी निकार लिहन, वनहू गोबर महिकी उंगरी निकार लिहन। हम अंगुरी मुँह मा डार लिहन। छी, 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 बड़ा गंदा है तैं। अरे अगवा सुनबो, सुखेउ काका मुँह मा अंगुरी डार लिहिन। लेकिन यह में मजा अब आई, हम जवन अंगुरिया मुँह मा डारे रहन, उ दूसर अंगुरी डारे रहन, और सुखे काका उहे डारे रहे, जवन गोबरम डारे रहे। अच्छा, अच्छा, तो जवन गोबरम अंगुरिया डारे रहे, उ अंगुरिया मुँह मा नाई डारे, और सुखवा उहे डार लेस। बहुत बढ़िया किहो भैया, बहुत बढ़िया किहो। अरे सुखवा, सुखवा के बेइज्जती हुअत है तो हमें बड़ा आनंद आवत है। झिनको कम्मा, लाओ यही बात पा दूनो मिला का दही पियाओ। आज हम बहुत खुश हई। नाही बप्पा, हम नाही पीबे। तब लाओ झिनको कम्मा, दइ दियो दूध पी लिए। नाही बप्पा, हम नाही पीबे। तब लाओ झिनको कम्मा, एका जूस दइ दियो पी लिए। नाही, हम नाही पीबे। बिल्कुल अपने महतारी पे गवाह, लागत है खुनवै पी। तब लाई झिनको, सेब खाबो? नाही मम्मी, हम नाही खाबे। तब लाई आम खाइ लियो। नाही मम्मी, हम ना खाबे। तब लाई झिनको, बिस्कुट खाइ लियो। नाही मम्मी, हम ना खाबे। बिल्कुल अपने बाप पा गयो है, लागत है चप्पलवै खाबो। मम्मी हो, बप्पा क समझाइ लियो। कल्हिया गए रहे हमरे स्कूले मा फीस जमा करइ, बहुत देर तक बैठा रहे, बहुत देर तक बैठा रहे। मैडम 10 मिनट बाद बोलिन, यतना ही ध्यान अगर लड़के पर दिया करो ना, तो लड़के केतना आगे निकर जाए। अच्छा, काहे से ये मैडम पर बहुत देर से ध्यान दिहे रहे, यही लिए। अरे तब का करी, अँखिया फोर ली? तोहार तो हम कुछ और फोरब। आज रात में 20 सोटा ना मारेन तोहे तो हमरो नाव मोटका देवी नाई। कौनो अंतिम इच्छा हो तो बताओ बप्पा। हाँ है, जब लाठी मारे लगिहें तो आयो हमरे जगही पे तू खड़ा होइ जायो। निकल लिहो पतली गली से। जवन जुग आइ गए है भइया, ये लड़के नाई, ये ससुरे बाप पैदा हुअत हैं, बाप। अब चलित है चौराहे पर, दिन भर वहीं काटे क है। अकेल तो जाब नाई, अब केउ आई तब्बै जाब। शादी करनी थी पर किस्मत खुलती नहीं, ताज बनाना था पर मुमताज मिलती नहीं। शादी करनी थी पर किस्मत खुलती नहीं, ताज बनाना था पर मुमताज मिलती नहीं। एक दिन किस्मत खुली और शादी हो गई, एक दिन किस्मत खुली और शादी हो गई, अब ताज बनाना है पर मुमताज मरती नहीं। कबर मा गोड़ लटकाए हैं और शायरी देखो। देखो, हम तुहें कुछ कहित नाई है, फालतू बात ना किहो। देखो छेदी काका, दिमाग खराब है, फालतू बात किहो ना आज। नाही तू घर के गुस्सा बाहरे निकरबो। तू ही तो जले पर नमक छिड़क्यो है। हमसे ढेर ऐंठो भर ना, नाई तो अबहीं हम मोटकी पतोहिया से कुछ कहन नाई है। उ तुहें हरदम समझावत ही ना कि बुरी संगत से दूर रहो। अब वका हम साफ साफ बताए दियब कि तू वह मंत्रिमंडल के अध्यक्ष तो तू ही हो। अरे छेदी काका, तुहू बुरा मान जात हो यार, हम मजाक करत रहेन हो। हाँ, बाप समान तो हइये हो, ई तो हमार मजाक करे का आदत है। हंसो ना, कमेंट कई के जरूर बताओ वीडियो कस लाग। यह वीडियो का उद्देश्य सिर्फ आप लोग के मनोरंजन है, एका मनोरंजन के दृष्टि से ही देखें। और हाँ, वीडियो लाइक और शेयर करब बिल्कुल ना भूलो। और गोंडा कार्टून चैनल सब्सक्राइब करब बिल्कुल ना भूला करो। मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए आप लोग स्वस्थ रहें, व्यस्त रहें, मस्त रहें, हंसते और हंसाते रहें और देखते रहें गोंडा कार्टून चैनल।